हर पल तेरी याद, यादों में फरियाद, करती रहती हूँ मैं बस तेरी ही बातें। अक्सर याद आती है तेरी मुलाकातें, तेरा इश्क पाना मेरा पागलपन है, तेरी ही सांसों में डूबी हर धड़कन है। झलक दिखला जा, एक बार आजा, एक बार आजा, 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 आजा। का जानी कहाँ भी चला गए, कहि के गए हमका कि 10-15 दिन में लौट आउबे। अबहीं आज बीसन दिन नचाता, लौट के आए नाहीं। ये का जानी कहाँ निकल जात है, यही इनके सोच में ऐसे न खाना शुद्ध खाए जाए, न पानी पी जाए, ऐसे टेंशन में दिन भर परी रही थी। इनका कौनो परी परवाह नाहीं ना, चाहे जहाँ के जाए, चाहे जौन करे, ना हमसे कुछ बताए के जइहैं। बस मूड कहे निकर जइहैं और जब मन कहे तब अइहैं। हमरे लगा मोबाइलिया नाहीं ना, मोबाइलिया से फोनवा कइके हालिन चाल लैली, कस बाट्या, कस नाहीं, कहाँ बाट्या। का जानी रिश्तेदारी चला गया है कि देश परदेश चला गया है, कहि के गए कि बस 10-15 दिन में हम लौट के चला आउबे। अब इनका सहूर का बताई, इनके सहूर क मारे जीव जरी जात है। एक तो घरे के बहू वाले से ना छुट्टी है, दूसरे इनके सहूर देखे और हमरे गुस्सा लागे, हमार देहिन बरत है इनके सहूर देखे। हमार भौजी हमरे भैया के बारे में सोचती है, भैया के बहुत मोहात ही। ऐसे देखा तो इनका चेहरवा ही देखे पता लागत है कि बहुत परेशान है भैया के बारे में सोच सोच के। भैया के कहानी हम बता दी कि भैया बहिरे जाए के काव काव करत है, तब्बे भौजी के देखो। लेकिन हम बताउब ना, ये बहुत दुखी ऐसन देखाती है, हम बताउब ना, इनका परेशान ना करबे। भौजी का करत यहाँ? कुछ करत ना, ना राहुल का भैया नहीं चला गया, दसन दिन होइगा, घरे अबहीं अउबे नहीं भए। बनाई के ऊपर जीव टांगा है कि कब अइहैं, कब अइहैं, ये सोच के परेशान ही हम। तो फोनवा कइके पता कइ लेवा तू कहाँ बाटे, कहिया अइहैं, जियरा तसल्ली होइ जा तोरे। फोनवा नंदिया के लगे हमरे करे रहे, नहीं लगे मोबाइलिया बाटे, वो हमसे कुछ बतउबे नहीं भई कि भैया कब अइहैं, कब नहीं है। और राहुल कहाँ गए रहे, क्या हमारे किया चला आया आज? ऊ भौजी तुसे का बताई, हमार अम्मा कही कि खेतवा भराइ ले, गेहुआ बोवे का है, उहे खेतवा छारावे चला गए रहन। जेका इंजनवा के आध राती के पानी लगावे, एटीएम पानी ना दे पावे, दूसर केहू भरावत है, तो यही टाइम चला आए में। कहेन अब रातिन के जाब का एटीएम परेशान होई। राहुल भले आए, खेतवा भराइ ले, भराइ के बउआ तो गेहुआ बढ़िया से जामे नाहीं, गेहुआ ना जामे, सर्दिया ना रहत है तो। ठीक है भैया, जब भराइ लिया तहाँ। हाँ भौजी, ये हमार अम्मा कही कि गेहुआ हरदम जामत ना है, अब की खेतवा भराइ के तब फिर जोताइ के तब गेहूं बोवा जाए, जौने गेहुआ जाम आवे, नहीं गेहुआ ना जामत, गेहुआ ना शुद्ध होते भौजी। अब काय मान के गोरू छूट है, जौन बचा रहत है गोरुआ चरि लिया थे। गोरू है ससुरन के दिन भर रखौते बीतत है। संझा के 10-11 बजे ले वही रही, फिर सबेरे से 5 बजे चला जाए खेतन में, आलू बोई है और बरसीन वरसीन बोई है भैंसिया के ताए रखाई, कि नहीं तो गोरुआ सब चरी डावे। कालवती बुआ वहाई गई। अब भाई भौजी के देखो, आई रही एक महीना पहिले, सास पतुआ में लड़ाई लड़ाई दिही, अबहीं तक बोल चाल नाई ना। फिर पहुँच गई, अबहीं बीसों दिन न भवे इनका गए, फिर नैहर खोसाई गई, चली आई फिर। का कहत या भौजी? इका ना कहा तू पानी पत्ता ला दी, हमार नंदिया तनी दूरी से आई है, आ तू जाना है हमका उल्टा सीधा सुनावे लागी हो। का पानी तूसे पूछी, जब रहा तू हमरे जीव का खइया से लगाए रहा तू, और बूढ़ा के भर भर हमसे लड़ाई करवा तू, का तुम्हें पानी के पूछी? ना रहा तू हमरे घर में शांति रहत है, और रहा तू तो खइया से हमरे जीव का लाग रहत है। हमका महा तू, और हमका जानतू कि हमार भौजी आई, तब तो जाना अब हम जाइत लाई आई, एक बेली गुड़ लाइ फोड़ के दई दी, पानी लाई तो एक लोटा दई दी। कही तो हमार नंदिया आई है, जब हमका जुड़वावत या तो हम काहे के पानी के पूछी तू है? का हम अम्मा से कही थी कुछ? कुछ हम कही तो नहीं। अम्मा जौन करत हू देखा थी, तो उनके गुस्सा लागे तो बोलत बरबरा थी। जब तू रहत हू तब झगड़वा हुआ था, जब ना रहत हू तो शांत रहत ही, अम्मा ना बोलती कुछ। दोनों जनी अपन बनाइत खाइत अपन आराम से रही थी। उनके बारी जौन आई वह कैली, हमार बारी आई हम कैलेन, कौनो टुन्न पुन्न कौनो चीज होबे ना करता। और जैसे तू आवत हू वैसे जीव का कचाइन मचत हमरे। उते देखे लागत हू, ये कोने में यह परा बाटे, उ बर्तन नाय मांजा है, अबहीं खाना नाय बना है, 10 बज गए, तू ही नखरा करत हू, नाय तो हमार सास इतनी नीक है कि कब्बो बोलत नाय कुछ। हम भौजी अम्मा से झगड़ा लड़ाई कौनो बात ही नाय करी, तो दुई जनी तो एकदम से बात ही नाय करी, तो कौनो चर्चा है। हमसे कौन मतलब है, मैं तो बियाह गान हो गया, अपने घरे रहबे, तू दुई जनी अपन रहो हंसी खुशी। का झूठा बोला तू दीदी, इतना झूठ ना बोला करा भाई। अपने भैया 4-5 किलो कोहड़ा तूर के दे दे रहे हैं, आ रहे हैं, और तू तुरंत ही अम्मा से बताइ दिहू, तोरे रहाई से ना आवे, पेट में पानी तोरे ना पचा। तब से अम्मा हमसे शुद्ध से बोलती ना है, वनहु गुस्सानी न रहा थी। अब बताओ, मान के कोहड़ा फरा रहा, दू तीन ठी तूर के दे दे तो कुछ होई का? सब पूरे गाँव में कुलिन सब बाँटत ही हैं, हम अपने नैहरवा दे देना, हमार भैया आवा रहा है, तो चुकी गा उनके कोहड़वा। अच्छा भौजी, हमसे लड़ा ना, हमें बताओ अम्मा कहाँ गई? अम्मा को 4-5 दिन होइ गए, अपने बहिनी के यहाँ गए, उनके बेटवा के बारात जाए, 5-6 दिन होइ गए। देखा हमरे भौजइया के, कब से खड़ी है, हमका ना कहती है कि लिया दीदी आई है, तनी दूर से बैठ जा खटिया पे, अपना दन से बैठ ही गए। का सोची तोरे बारे में कि हमार नंदिया आई है, हमें बैठे लाई खाना पानी दी, जैसे तू हमरे सथवा करत ही आओ ना, वैसे हम मोहाबे तू हैं। जो करत हूँ अम्मा हमसे बतावत ही कि ऐसा करत ही, वैसा करत ही, हम अम्मा से कुछ थोड़ा कही थी। अम्मा अपन बतावत ही कि संझक बनाए लइहे खाना, भगवाला भदेली ढनगनाए रही है, ऐसे परा रहे, सवेरे उठिए 7-8 बजे तो मांजत धोवत ही, कपड़ा लत्ता ना छांटती, गोड़ हाथ ना मीजती, ये सब अम्मा बतावत ही। हम का उनसे कही थी, का हम तोरे सथवा हरदम रही थी? अरे, तो तुहैं सोचे कि नाहीं चाही कि हम अपने भौजइया के सथवा नाहीं रही, तो हरदम हम हमार बियाह गौना जा अपने घरे रही, तो नीक बेकार उनका समझावा करे। तुहिन जौन हमका कहती है, तुहिन केतना नीक किया हो। तोय बूढ़ा मिली रही हुआँ नेवतवा में, हमका सब हाल तोय बतावत रही कि बच्ची तोरे नंदिया को हम बने बने खवाई थी, और खाए खाए जौन है ऐसे मोटानी है, कहिए कि हमारे हाथ गोड़ पिरा करत। बतावत रही बच्ची बहिरे से आई थी तो मजा नान की एक लोटा पानी दे दिए, खाना पीना तो बात ही नहीं छोड़ो। अपन फिर नहाई धोई थी, खाना पीना अपन फिर बनाई थी। जैसे खाना बनी जाए वैसे ही खटिया पौड़े पौड़े लखते रही हैं, वैसे तुरंते टठिया लेके आई हैं, अम्मा हमारे भूख लागी है, दे दियो। कहाँ तुमसे मिल गए रही, कौने नेवता में, केकरे के नेवता रहा बताओ, कौने गाँव, कौने रिश्तेदारी में रहा नेवता बताओ हमका, तो बूढ़ा को बतार काटो जाए तो बताई। तो जौन उल्टा सीधा आए कि हमरे नैहरे में बताए आए हमरे भौजाई से ना, उनका हम बताई थी। फिर बताओ हमरे बूढ़ा के कि सारा काम करी थी, मजना धोना, खाना पीना सब कुछ हम कई के दी थी, कपड़ा लत्ता छाटी, संझक गोड़ हाथ मीजी, कही तो हमार बुढ़िया दिन भर दौरा करत है, घासी कोयरे का ला मीज दी। अब ये हमरे भौजाई से आग लगाए हैं, जाई तो हम इनके बताई थी। अरे अब कह दें तो तोरे मिर्चा लगबे करे, ऐसे हमारा घर आटे, जौन तो यही यही करत हो, हमारा तो घर दुआर आटे, लड़ाई दे या लड़ाई। हम जाए तो बूढ़ा से पूछब, पूछब कि हमरे भौजी से का कहत रही, चाहे जितनी लड़ाई हो, चाहे अलगी बिलगा हो जाए, उसे हमसे मतलब ना है, लेकिन बूढ़ा से बात पूछब। ये तो तू सोचत हो कि सास पतुआ अलग होइ जाए, बढ़िया अपन ढुए ढुए लइ जाए यहाँ से। ये तो सोचत हिया कि हम सास पतुआ अलग होइ जाए, अब बढ़िया तो अम्मा बांध दे बोरा के बोरा, अपन लइ जाबू, बढ़िया आराम से खाबू। वही सोचत हिया कि अलग होइ जाए, अपन नैहर ढुए ढुए मरे उबे करे। वही ताई तू किचाइन मचावत हूँ, हियाँ रहत हियाँ, हुआँ रहत हुआँ। सब कुछ हम करत हई, घरा हई, खेत बारी में जहाँ सब कुछ लागत है, पैसा कौड़ी हमरे तो मनसेधुआ दियत है, हम तो घरा देखत हई। जब आवत हूँ तब आधी बरिया चाउर, गोहूँ, काबू अम्मा ई नाई ना, अम्मा चना दे दिया, अम्मा केराव दे दिया, मांग मांग लइके जात हूँ। अब ये तू सोचत हिया कि जाबे हम अपने बूढ़ा से लड़बे, बहुत करिए बूढ़ा हमका अलग कइ दइहैं। और अपने अम्मा से कहबे तो हमार अम्मा बोरा, दू चार बोरा पहुँचाए दइहैं, बढ़िया आराम से खाबे, बनउबे, रहबे। और का सोचबू? ई का ना सोचबू कि अपने घरे करी, सास के साथे लाग रही, करी और जौन आए नैहरे के ताने मरी। हाँ भौजी, सही कहती हो, तना खेतवा है, परतिन परा रहत है, ओका बुआई 6-6 महीना काटे बीने के परत है, काट ली तो हमका खाए के दिक्कत ना रहे भौजी। हाँ भौजी, सही कहती है, बुआई ली और काट ली सास पतुआ मिल के, तो नैहरे के ताने न सोची कि हमार भैया लौटे हमका गेहूं दे देते, चाउर दे देते, ना अपने अम्मा से आई तो मांगे, पैसा यहाँ लदाई के लेके जाई टेम्पू वाले, एक बोरिया के 100 रुपया लिया थे, तनी दूर लेके जाई थी। कइ लेबे तो साल भर चाही जस खाबे।